4 महीना होइ गए, 4 महीना से अपने हम ससुइया से कही थे, डैनिया से, कि हमें खातिर कटहर लइ आओ। रोज सुबेरे बजारे जाती। 4 महीना से हमार मन कहत है कटहर के बरिया खाए के, लेकिन ई हमार बुढ़िया टुढ़िया सुनत नाहीं। 4 महीना से का कहित बा, लेकिन ई हरामजदिनिया सुनत नाहीं, इतना अन्याय करत ही हमरे साथे। अब दिन भर हीरोइन बने के कोशिश करिहैं, दिन भर हीरोइन बनि के घूमिहैं। अब जैसे कहि देब ई समनवा लावे के, तैसे कही कि हमरे ई समनवा लावे के ढंगे नहीं है, हम तो लाई नहीं पाई। अरे जीव कच्चा कइ दिहे बाई। अरे दुलहिन, कहाँ गए रहिउ इतना घमवा में दादा? यह दुपहरियो में तू कहाँ चली गए रहिउ? हम तो तोहरे घरा गइन रहा, लेकिन तुहैं पइबे नाई किहन, कहाँ चली गए रहिउ दादा तू? ये काका, अब हम तुमसे काव बताई, काव बताई काका, ई जौन सास हमरे नाई बाटी, ये हमार एकदम से जीव कच्चा कइ दिहे बाटी। मने इनसे हम कहे रहे, रोज सवेरे बजारे जाती बुढ़िया, लेकिन उसे कहे रहे कि कटहर ले आओ, 1 किलो ना हो कटहरवा ले आओ, हम बरियवा बनाए खाए ली, लेकिन ओकरे सुनात नाई है। इतना दिन से कही थे, वह आने गए रहे और काव। रोज जाती तरकारी खरीदे, बाजार हफ्ते में नहीं लगता है, उसे कहे रहे लिहे आवा कि वैसे जात बाटे, लेकिन इतना अत्याचार करे ही वो लाए नाई पावत। अब काका इहे लई जाइत है कटहरवा, अब जाब इहे सझवक बरियवा बनाई, न हो यार तुहू खाई जाए थोरे के, चीख जाओ कैसन बा कैसन नाई बा। अरे दुलहिन, जनते हिउ, न हमरे दाँत है न कुछ है, कैसे हम ओका खाए पाई? बताओ अब तुही। न हमरे आँख दीदा है, न चलि पाइत है सुद्धे, यह लाठी टेक टेक के चलित है। कैसे हम तोहरे घर आए खाइब दादा? अगर तू कटहरे के बरिया बनइबो तो हमरे दाँते से कहाँ फूटी? चाउर चुलबुलाए चुलबुलाए खाइत है, कैसो कैसो जिंदा है। जब हमरे मुँह में दतवे नाई है तब हम कैसे खाई लेब? लेकिन चलो, जब तू दुलहिन कहत है तो अइबे करब और कैसो कैसो खाबे करब, परेशान न हो भाई तू। अरे नाई कुछ होई तो चुभलाई चुभलाई खाई लेब, और का होई, वैसे ज्यादा तो कुछ होई नाई। लेकिन काका, इतना घमवा में तू कहाँ निकल दिहे हो? तहार वैसे नाई तबियत ठीक रहत, या घमवा में तू कहाँ चल दिहे हो? घाम वाम लाग जाई तब जनते हो, कालरा पकड़ ली, उल्टी सुल्टी हुए लागी, जाने कि नाई, छोड़बो नाई करी, फिर लई बीती तू हमें तो लागत बाय। घर में रहा करो, अपन आराम करा करो, तो तुहू झूठे निकल जालो। जानत नाई हो, तब सुई लागी 5-5, 10-10 ठू, ग्लूकोज अलग से चढ़वाओ परी, बिस्तरे पड़ा रहबो दिन भर। चलो, चलो, चलो घरे, घरे, घरे चलो, चलो। अरे दुलहिन, सोचन जाई बगियवा मा देख लेई, अबहिन रतिया में आँधी बउखा आइ रहा तो हम कहेन दुइ चार दस आम गिरा होई, तब बिटुअर लाइब और काव दुलहिन, यही के नाते निकरा रहेन। उहे जात रहेन बच्चा कि तनी देखि आई, और का, और कहाँ हम जाब यह घामे मा? या काका, तब तुहे जाए चाहे जूड़े जूड़े जाए चाहे, कि तो सुबेरे जाओ कि तो संझा जाओ, ये घमौनिया में तू निकर लिहे हो। देखो हमार चलत चलत गोड़ लाल होई गए बा, एकदम लाल लई होई गए बा मुँह गोड़ वोड़, तो तुहार कवन हाल होई यही उम्र में? अच्छा चलो चलो, अच्छा जाओ देख के आओ जल्दी से, जो वहाँ से आओ घरे, आओ घरे चलो। हाँ नहीं तो दादा एक विपत और होई जाई। चलो तू पहुँचो घरा, हम आइत हो दुलहिन, बनाए बनाए धरे रहिउ। बड़की दुलहिन, ये बड़की दुलहिन, हेने आवा हो, हेने आवा, का करत बाटिउ घरा में, जल्दी अइबू? अरे कहाँ मरि गए रे, कुल मिले का करत हो रे घरा में? का भय अम्मा, का भय? आय, बलाई थे हरियन से, आवत हुई हरियन से दादा। का बा बूढ़ा, का भय? कपार ओपार तहार दुखात बा का? का करे बलाई हो बताओ ई? ये नाही हो, तोहरे बहुत बाती आवाला। तो मने कपार दुखाई तब तोहरे लोग का बलाई। और कहाँ गई छोटका जनी? गाय अबहीं तब से देखाए नहीं परत बाटी। अरे बूढ़ा, अपने पठाई के छोटका पतोहा का पैसा दे के बजारे पठाई के, और तू हमही से पूछत हो कहाँ गए बाटी? सुनी तो दिहुए पैसा वैसा बजारे जाए कटहर लावे के, और ऊपर से हमही से पूछत बाटी कहाँ गई? अलावा तहार कपरवा पिरात हो तो ला तहार कपरवा दबाई दी, ना हुए गटैया पिरात हो गटैया दबाई दी। हाँ भौजी, तू रहबे किहू गटैया दबा, गटैया दबा में तो तोहरे चारों तीनों जनी आगे हइये बाटियो। गटैया तो सोचत बाटियो कब दबाई दी, कब तो पुक जाए बूढ़ा। हमार कपार ओपार नाई पिरात बाय, तोहार पिरात हो तो आपन दबाई लो, हमार टेंशन ना लियो, जानियो कि नहीं? वका, वका देखो, चली गा है चौराहा पे। वका हम चौराहा पे जाए कहेन है, दिया है, दिया नहीं है, लेकिन चली गा है चौराहा पे। इज्जत डुबाई देती हमार। चौराहा पे घूमे कई दो खाली, उन्हें पैसा पाई जाए 2 रुपया, तो निकर दी है, 2 पैसा पाई जाए है तो। आँखी तो देखे नहीं बाटी, पाई जाए है तो घरे गोड़ नहीं टिकी, वह दिखाई चौराहे डायरेक्ट। कटहर आने गई, आवे आवे तब बताई थवन नहीं। ए अम्मा, हमें सही में लागत बा, तोहार 2 डिग्री लागत है, कपरवा और बढ़ गए बा का? लागत है तोहार तापमान ज्यादा बढ़ गए बा। लाओ, धई के तेलवा और सार दी तो तोहार मुड़िया। कहित बा तू हमसे दूरे रहो, कहित है कि दूरे रहो ना। अब्बे कपरवा के बहाना तू हमार गटइये ना दबाई दियो, छुट्टी पावे के बहाना। तोहरे तीनों जनी तो सोचते ही कि छुट्टी पाई जाए इनसे हम। कुल बूझित है हम तोहरे लोग का, कुल बूझित है। परेशान ना हो, ऐसे तू हमरे बुड़बक हम्मे नाहीं बनाए पइबू। ये बूढ़ा, हिमगंजे तेल धरे ही, वसे लाओ कपरवा तोहार एक दाईं लगाई देब, एकदम ठंडा ठंडा होइ जाई, जाने कि नाहीं? नाहीं, नाहीं, रहइ दियो। जब से गौना भा है आयु है, तब से एको दाईं नाहीं कही कि लाओ सरसोई एक तेलवा, जौन घर में अधिकार परा बाय। बहुत नाहीं कही कि लाओ तनी भर मेज दियो तोहार। आ तू बहुत हमार कपार ठोका आइ गए बाटियो, कुल बूझित बा तोहरे लोग का हम। अच्छा ते जा तो बड़की पतोहिया जा, जौन तोका कहिया फला दिहे रहेन, जा खाए पी ले तोका, नाहीं तो अब्बे कहूँ आई जाई ना, तो जनती नाहीं, उ तुम्हें खाए जैसे देखत ही तैसे ओकर कपार चढ़ जात है, तैसे ओकर खून खौले लागत है। नाहीं तो अब्बे जुल्फैया कहूँ आवत होई ना, तो अब्बे पूरा तांडव मचाई दी। जा ते जौन दिहे ही ओका खा जा जल्दी से जा। अबहिन जब तक बाटी तब तक पैसी पैसा बटोर बटोर धइ लियो, तौने बाटे के दाईं तू नीबर ना रहो केहू, जानियो कि नाहीं? और जुल्फैया तो आपन बटोरते ही कुल। देखो दादा, ई तो पिछुआ आग पहुँच गई, लागत है कौनो सधनवा पाई गई रही का, इतनी जल्दी आई गए हो दादा, ई इतनी जल्दी तो नाहीं लौट के आवती। का हुआ हो बड़की जिज्जी, का चोरी चोरी देत है बूढ़ा हो तुम्हें, हम्मे नाहीं ये देत ही? ये कुछ नाहीं हो ललका, कुछ नाहीं हुआ, कन्या फल फूल ला रहे हैं, तो वह सोचन कि बूढ़ा कहीं कि जाओ खाए पी लियो, और कुछ नाहीं, तुमसे कौन चीज छिपा है कि छिपाई बे। अच्छा साफ साफ बताई दो बड़की जिज्जी कि तू अपने पैसा के ला रही हो कि बूढ़ा तुम्हें खरीद के दिहे रही, साफ साफ है ये बात हमें बताई दियो। अब देखो ललका, तुमसे झूठ बोले कौन फायदा है? अब यह देखो हमार मर्द कमात है लेकिन एक नया हमरे हाथ में नाहीं धरत है, तो अब यह सोच लियो बूढ़ा कहीं कि हलो ले जाओ फल फूल खाई लियो, तहार तंदुरुस्ती है शायद डाउन होत बा, तो वह दई दिहे रही। और का दादा, और का तुमसे हम छिपाई लेत बा कि छिपाई बा? है अत्तिया इनका नाहीं नीक लागत है जब ये दुई अखिया आई करत ही, मने हम कौनो तंदुरुस्त होइ जाइत बा, हम्मे एको नाहीं, ना एको सेबवे ना एको केरवे लायक नहीं, कटहर लावे कहनु तो उखर परी मर गई, कटहरवा नाहीं लावे पाई है, और तुम्हें फल फूल खियावत ही, है इनके अत्याचारवा हम्मे नाहीं ठीक लागत है। जाब हम कहूँ मर धसी जाब दादा, यह घर से हम कचाई गए बाटी। अरे तब कहाँ जाबू ललका, तू कहाँ जाबू दादा, बताए डारो। ये जिज्जी अब कहूँ जाबे करब, बहुते अत्याचार, बहुते अन्याय कइ डारे बाटी, जाब ना होई कहूँ कुआं कोरी में कूद के जान दइ देब आपन, और का करब। और नाहीं सोचे होई कि कुछ नाहीं बाय तो लाओ एक बाँह के चुरिया लाए के दइ दी, पहिन लिए हाथ तू, दुनो हाथ सूने सून रहत, कब्बो नाहीं बुढ़ंची सोचे होई हमरे बारे में। ये कौनो इनका उतीरा हुआ, दुई अखिया ही ये करत बाटी यही घर ही मा। कौन सजाया हम्मे दियत हइन, कवन कसूर करे बाटी? जब से आएन इनके साथे साथे खेते में काम करेन, और केहू जनी तो नाहीं निकरी घर से बाहरे। ये माई बापा हमार दहेज नाहीं दिहे रही, नाहीं वतना रहा वही जुग में, नाहीं वतना चलत रहा, जवन चलत रहा तवन दिहिन। तो अब का ये वकरो खत्ती ताना मारत ही, का अब ओकर बदला लेत ही ये? जीव कच्चा होइ गया बा बड़की जिज्जी, जीव कच्चा होइ गया बा, अब तुमसे का कही। कवन मेर का तू बात करत हो? कवन मेर का तू बात सुनावत हो? का तोहरे साथे हम करित बा, का केकरे साथे नाहीं करित बा दादा? का करित बा? बहुत तोहरे बातें निकरत बा, बहुत तोहरे लालछन धरा आवत है। कवन चीज नाहीं करे ना तोहरे साथे, बहुत तोहरे बात आवत है। देखा अम्मा, बात नाहीं सुनायन है, जवन सच्चाई है वह तुमसे बतायन है, समझियो कि नाहीं? अब सच्चाई है तो कड़वा लगबे करी, ना सुन पाओ तो में हमार कवन गलती है? यही अत्याचार रही तोहार तो जान लियो, एक दिन हम जाके मरी ही जाबी, जान लियो। के का तू धमकी देत ही हो? के का धमकी देत ही? तू का सोचत बाटी मरी जाब तो हमरे लोग का थाना पुलिस होई? डायरेक्ट कहि दियब कि अपने मरिस है, हमरे लोग का हमें कौनो हाथ नाहीं बा, समझियो कि नाहीं? ठीक है, तब तुम्हें दिखाई दियब, दिखाई दियब बूढ़ा, दिखाई दियब, काहे परेशान होत ही? अरे बूढ़ा, ई तू कवन ये अनरत करे जाता बाटी दादा, बता रुआ कलियो नाहीं तो कुछ भी कह सकत ही, ललकी हुए उ। जाती नाहीं, देखित है, बहुत से कहत है, यनही बाकी बाय, बहुत से कहत है, हमारी के लिए भाव कइले, लेकिन केहू करत तो नाहीं देखे, यनही का बाकी बाय एक ठो। कौन अत्याचारी इनके ऊपर हम कइ दीत बाय कि दूसरे के ऊपर नाहीं करित बाय, कौन दुई चार अखिया ही हम कइ दीत है, इनके बड़ी बात निकरत है घुंघटारो के। ये बूढ़ा, बूढ़ा, तुमसे हम कहे रहन कि लड़की को रोक लियो, लेकिन तू रोके नाहीं रहियो। अब देखो वो कुआं कूद गए बाय, और जब तो ओकर कुछ होई गए तो तुही के पुलिस पकड़ के लेके जाए। हम तो बाबू कह दे कि हमारी अम्मे को इनको हाथ नाहीं बाय। और ये दुल्हनिया अब हम का जानी दिया, वो कूद जाई दादा कुआं में। हम तो जानी सभई ऐसे कहाला के करत नाहीं हो नाहीं करी। अब हमें कवन पता रहा कि जाए कूद जाई दादा। अरे, ई का भय हो? अबहिन तो ई कटहर लइके आवत रही रहिया में हमसे मिलिस है, कहिस है चलो बरिया बनाइत है, आ खाई जाओ। अब ई कैसे कुआं में कूद गए दादा? अरे बड़की जिज्जी, कैसे ललका अम्मे कूद गई दादा? कैसे अब? यही तो नाहीं कब्बो ई कुल बात करी कूदे कादे के। लागत है ये नहीं दोनों जनी अत्याचार बहुत ज्यादा कइ दिहे रही का? हाँ, हाँ, हाँ हो, दखिनाही है जौन बूढ़ा बाटी यही बहुत अत्याचार कइ दिहे रही एके ऊपर। बहुत दुई अखिया ही करत रही, तबे कूदिस है। अब पुलिस वुलिस आई तो ये नहीं पकड़वाई हम तो दादा, हम तो किनारे होई जा। ओ देखो, यानी के लोग का, ये नहीं लोग खत्ती हम मरे नहीं, ये नहीं लोग पुलिस का हम्मे पकड़वाई है दादा, भलाई तो जवन में नहीं है। अच्छा जाओ दखिनाही रसरी वसरी लेके आओ का, जल्दी से निकाला जाए, का जाने बची जाए हो। हाँ, जाई तो हम लइका आई तो भाई, तब तक तोहरे लोग देखा करो, देखा करो, ओका सहारा दिया करो तौने बूढ़े ना। बूढ़ा गा जातो यका कुछ होई जा तो तोही फंसबू ही जान लिहो। हम तो बाऊ किनारे होई जा। बुढ़ऊ है खड़ा बाऊ है, गवाही वो दई दी जान लिहो। अब हमसे गलती होई के दादा, अब हम काव कही। और जतो ई बच गए तो ऐसे हम माफी मांग लेब। अब ऐसन गलती जिंदगी में कब्बो नाई करब दादा। तब बहिनी लोग, बच्ची लोग, जतो तोहरे बूढ़ो ऐसे तोहरे साथे करत होए तो कमेंट बॉक्स में कमेंट कइके जरूर बतायो। और कहाँ से वीडियो देखत हो इहो कमेंट कइ दिहो, तौने अगले वीडियो में हम तोहरे लोग के नाम ले सकी। तो बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे खातिर, और चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिहो, वीडियो का ज्यादा से ज्यादा शेयर कर दिहो भैया बाबू लोग, बहनी लोग।